बैगन त फरा बा, ले चलते आज आलू बैगन के सब्जी बनाउब, कोहड़ौरी से छौंक। तोर ले। तो नाई ना। बड़ी नीक बा बैगन। एक मन करत है गाना गाई ली का। लौकी के लगी है सगाई, शकरकंद नाचन को आई। मूली बेचारी को खम्मा गड़ी है, मूली बेचारी को खम्मा गड़ी है। गोभी के छतरी लगाई, शकरकंद नाचन को आई। आलू आ बैगन में सेमी बेचारी के आँख उठी है। सेमी बेचारी के आँख उठी है। बैगन ने बैद बनी आई, शकरकंद नाचन को आई। आलू आ बैगन में लगी है लड़ाई, मरीचा ने फैसला कराई, शकरकंद नाचन को आई। टमाटर आ बैगन त तोर ली है, चली दे दी पतोहिया के बनाई दे सब्जी। लेके जा, दे, बनाई ना। जल्दी जल्दी सरसों बनाई ली, एने मार माटी बाटे, इतना तेल पेरावे के बाटे, तेल चुका बा, बूढ़ा गई, बैगन तोड़े, अबे चलू पानी ना। पता नहीं का करे जाबे। ए कनिया। हाँ, अम्मी। कइ देखा तारू, आलू आ बैगन फर रहला खेतवा में। हाँ, हाँ। तोड़ के लियानी है, एमे चार गो आलू मिलाई दिहू, आ टमाटर, बैगन बटले बाटे, यही के सब्जी बनाई दिहू। हाँ, हाँ, सब्जी बहुत बढ़िया है। आ कोहड़ौरी से छौंकू। अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। ठीक ना? हाँ, हाँ, संध्या के एक पूरी या सब्जी बनाऊ। हाँ, हाँ, एक भाजी बनाब पूरी। हाँ, हाँ। हाँ। कोहड़ौरी से छौंक दिहू। हाँ, चलो ठीक, हम कोहड़ौरी से छौंक देबै। बाकी नीक रिफाइन से नीक छौंकू, सरसों के तेल से छौंकू। हाँ, चला। नहीं, चली जाई, जाई घरा में, चूल्हा के लगे। ताला बंद कर देता है, खाए बनत लेहन है। जाए, माई चक्कर में हमेशा घूमत रह, हमेशा छुछुआत रही। ऐसे तो हमार जान भी आई गया बाटे। ऐसे मन से दो तो फूंक दे बढ़ जाए, मर गया हूँ। नालायक पैदा हुआ है। जान भी आई गया बाटे। का रे? का हवे, अबाई लकलका के आई है? आयो रे माँ। अरे, इतना गुस्सा ना हो। माई हरन से मिलके आई है? का कही, तोर दिमाग जवन है ना, हर दिन ऐसे ही अंड बंड घूमत रहत। का अंड बंड घूमत बा? अरे, रत के अस्थायी दिमाग रखे रहा ओकर। अस्थायी दिमाग रखे? का अस्थायी दिमाग रखे? हमेशा दिन रात घूमत रहबा, लकलकात रहबा। माई हरन के जैसे तक मुँह ना देखबा, तब से तक चैन न पड़े। अरे रे, जब इतना ही संकात है, अब हमें करे लागब तो का हाल रहे तू? का हाल रहे? बताओ। गए रहे दोस्त से मिलने। दोस्त से मिले रहे। हमेशा दिन रात ये मिलबा दोस्त से। का बताई तो कि हर में से शंख चापे रहत है। शंख ना चापे रहे, हमके कलकतिया चाची बताई हैं। देखे रहे तबे बतावत है ने। चल, अब बहिने चली, पूछौबे? चलिए अब बहिने पूछौबे। अब है उनका बीसन चप्पल मार। हाँ, बीसन चप्पल मार। कैसे मारबा बिना बीसन चप्पल? अरे, काहे झूठ फुरा कही? हाँ, झूठ फुरा, वो देखे रहे तबे कहत है ना, ऐसे थोड़े कही केहू। चल, अच्छा, जब तोर मन यही बाटे, तब यही करबे, चल, चल। क्यों रे? मार पीट के चल दे। ऐसा नालायक मन से दुख ना, बहुत जान भी आई गया बाहर। हमार माई बाबू यहाँ कई दिन उठाए के हमार करम फूट गयो बाटे। इनका हम कमाई भरवाई, एकर काठी ठेल नहीं चल देही, घूमे लकलकाई, जुआ खेले जइही। मुरझाऊ समन से दू ऐसन पर जान भी आ जाता है। हमार करम नसीब सब फूट गई बाटे एकरे पीछे, मर गया मन से। लेकिन जान भी आई गयो बाटे है। आज पहुँच गए गायत्री भौजी खिया। हाँ। बा इनकरे पास 6-7 बीघा। आज इनहिन से बतियाब, इनहिन के ठीका लेब, इनहिन गेहूं काटब। हाँ? मर गयानु गा हन ना हमें मार के, ना दिख गाड़ू। यही संझा के बताऊ हम ना, एक ठाठी हम देबै। अरे भौजी, केका बरबरात हू है? ए भैया, नहीं बरबरात है, गा हन मार पीट के ना हमें। के? ओ हन लवकुश, जोन हन हमरे मनसेधू। हम त नामे लग बोला नदी का रखी। हाँ? चला जाए भौजी, ई दुइ परानी झगड़ा सब घरे होत जात रहत है। अरे बड़ा लखैरा है। ऐसा नाई बोले होता है। जुआ खेलत है। सब सही हो जाए। सुना, हम केथा बे आई है। केथा बिदा आई है? हम तोहसे इहे कहत ही कि आपन कटवाबू। हाँ? अरे नदी गाड़ू मरिया नु, तोहरा ना समझ में आवत बाटे, का कटवाई हो? काहे बिगड़ी जात हू है? ए तो जीव जारत, तो हमार जीव जारत है। हम जीव जारत है। हम जीव जारत है। और का? अब का कटवाबू, का कटवाई ही? हमार उमर समय बा कटवावे बरे? आयो रे माँ। समझ ना पावत हू हम का कहत ही है। का कहत है बतावा? अरे जवन गेहुआ कुल बाटा 6-7 बीघा तोहार। हाँ। ओई गेहुआ होए काटे ले आए, उहे यहाँ ट्रैक्टर लेके आए, वहीं खड़ी की है। हम कहे जाई का कहिए, गायत्री काटे आए गेहुआ। अच्छा, तब का घुमा फिरा के बात करत है, काटबू? उहे कहत है भौजी कटवाबू, तू तो बिगड़ी जात हू है। हाँ, तो का करी, घुमा फिरा के बात करबे तो बिगड़बे करब ना। ऐसा ना ही होते ना भौजी। अच्छा बतावा, चली कटवा ले आपन। अबे पकी ना आई बा, अबे 10-15 दिन लागे पकाई में। हाँ? समझा? ई बात हमहिन से कटवाऊ। हाँ, तोहिन से कटवाऊ। ठीक, जाई हम? हाँ, जा। ठीक। से कटवाऊ? ना दिगाड़ू से मर गया हूँ से। इनका हम ठीका ना कुल देबै। आई हम। काटा आई हम गेहूं। क्यों रे? अरे हे मोटकी भौजी, ई भौजी, अरे उठ जा, का सोवत हू दोपहर गया? का नटई मार फारे है? अरे नटई हवे फारे हई है। हाँ। तोहसे कुछ काम रहा है। अरे कवन काम है हमसे? अरे काम ई है, है सीजन I गयो बाटे, हमसे कटवाई ले। Oh no! अरे का कटवाई ले ई हम? अरे तोहे ना समझ में आवत का कटवाई लेबू, गेहुआ जवन कुल तैयार होइ गयो बाटे है। अरे तो ऐसा बतावा करा, हम सोचत ही का कटवाई ले ई तोहसे भैया। गेहुआ कटावे पे हम ट्रैक्टर लिए है ना। वही हम कहे जाई सब भौजाई से मिल ले, ओकर से काट ले। ई बे आए है। चला ठीक बा। हाँ? चला ठीक बा। हाँ, तो ठिकवा हमहिन के दिहू, दूसरे के जिन दिहू। हाँ, चला ठीक, तोहन के देबे, ठीक है। हाँ, ठीक बा। ध्यान दिहू। हाँ, हाँ, ठीक बा। ई तोरा में केतना जुआँ परल मानस रे, जात ये स्कूल में तो पगली का जन कहाँ से जुआँ परवाई ले। बतावा, चुआ कहाँ से जुआँ, केतना परल मानस। एहरो काटत नमस्कार ए। का चाची जुआँ हेरत हू? हाँ ए बाबू, जाई स्कूल में पढ़े त सब पराई के चल जाई जुआँ। देखत नहीं खा। चला जाए चाची, का कहिया हम कुछ काम से आए रहे। ए बाबू, नहीं जा तू घर में। अब बता बाबू, कौन काम से आइल हा? काम ई रहा, का कहिया था कि अपन कटवाइल कहत ही। ए, लग जा रे सनातन। का कटवाइल हो? जा अपन माई बहिन के, तो माई बहिन ना है, अपन माई बहिन के कटवाइला। जा अपन सासू माई के कटवाइला। हमारा तो ये बुलाई नहीं कटवाइली। ना समझता हम का कहत ही। जा कटवाइला। हम का कहत ही। पहिले बतिया सुनबू। अरे चाची, गेहूं काटे को भाई देखत है, तोहार गेहूं कुल पक गया है न। ऐसे कहा ना गेहूं काटे का, तू तो साफे कहत रहा कटवाइला। देखत हूँ, ट्रैक्टर लिहे, चाबी वाबी लेके आ, ट्रैक्टर वहीं खड़ा कर दिया, ना आवे ले आए रहा। हाँ। हम कहे जाई भौजी हरन से मिले है, दुई जगह कहा था, हमार नवरातन बाद पके। हम कहे चाची से मिल ले, यहीं लागे आई यही है। कटवाबू? ठीक बा, जा 4-5 दिन के बाद कटवाई ले। अनी नवरातन बाद तोहरे होई। हाँ, नवरात्र बाद। ए चाची, ध्यान दिहू, का कहिया हम लोनहा ट्रैक्टर लेहे है। ठीक है बाबू, तोहरे से कटवाई जा। हाँ। लेकिन ऐसन गलती मत करिए, जाके केहू से कहिए मत कि कटवाई ले, कहिए कि अपन गेहूं कटवाई ले। तो कैसे बोलब चाची? कहिए, "ए बहिनी दीदी, अपन गेहूं कटवाबू, हम नया ट्रैक्टर ले ले बानी।" ऐसे मत कहिए कटवाई ले, तो खदेर के मारे लग जाए। ठीक चाची, अब हम सीख लिए हैं। ठीक बा, जा। जाते हैं।